ए बहिनी, जब तक आपन तबीयत ठीक बा, जान लहू, तब तक त बहुत अच्छा बा। जौन दिन एक दिन तू खटिया पर गऊ, ना बेटवा, ना बिटिया, ना मनसेधू, ना सास, ना ननद तोर लगे झांके नहीं। तू एक घोट चाय मांगत मांगत थक जाबू, केहू से न बने। बाकी तीसों दिन अगर तू ठीक हो, तू बने बने सबके 10 दांव देत हो, सबके घोटी लाग रहे, लेकिन जौन दिन तू बीमार होइ गऊ, अगर पहले दिन बीमार हो जाए, चला आए गए रह के पूछू लेहिन कि चाय वाय पीबू का, लेकिन अगर दू चार दिन खटिया पर गऊ, का मजाल हौ, सबके लागे कब खटिया पर से उठी तोरौ, खटिया पर सब आपन बने बने सब के बहरे से खाए, के भीतर से खाए, के कहे, केहू तोहरे लगे ना आए। जैसे देखी कि तू आराम होइ गे, तोहे आराम होइ गे, बस ठीक ठाक होइ गए, बिहान से फरमाइश शुरू, हे दुलहिन हे ही बनाई दे, हे भाभी हे ही बनाई दे, हे मम्मी हे ही बनाई दे, का करत हो, हे ही बनाई दे। हाँ, ठीक होतइ। मन त इहे कहत है ना कि सबके मुँह में लुक्की धइ देई, आग जर जाए, लेकिन जान ले बहुते कंट्रोल करीत है।